ये मेरी जान है चंपा, पी ले तू पेप्सी कैंपा, कइ ले बियाह मेरे साथ रे। मैं लड़का बिसाती का हूँ, सुन ले गोरी तू, फैशन लिबास का न फिकर कर तू, सारी ही दुकान तेरे नाम कर दूं, सारी ही दुकान तेरे नाम कर दूं, तू कहे तो गोरी तेरे साथ चल दूं। अरे रे मेरी जान है चंपा, पी ले तू पेप्सी। कस रे, कस रे, कस, कहाँ, कहाँ रे? कहाँ जात है? का बाटे? कहाँ ही जात है, बड़ा जौन है रंग उंग झारे? हर बात तोका बताए के जाई? बतावा, कहूँ जाई, कहूँ आई तो तोका बताए के जाई, आ तू कहूँ जात आवत है तो हमका बताए के जात है? अरे त तै हमार मेहरारू ना है, तोका बतावे चाही ना। हाँ, तो तुहू हमार मनसेधू आटा ना, तुहू बतावे चाही। अरे त हम कमाए उमाए जाई थी, काम धंधा, पैसा नोट लियावा है। हाँ, तो हमहू जाते हैं कहूँ काम से। काम से जाती है? काम से जात है। अच्छा, अच्छा, एक नंबर, दो नंबर, चला, होई। चली जल्दी, जल्दी। का हो भौजी? का बा? बतावा भौजी, का देता है? इतना जमाए के सज धज के कहाँ बिजली गिरावे अरे बाप रे, तोरा दादा करेजा पे। हाँ? हाँ, एक हमार भतार बाटे, उ दिन भर टोकत रहत, कहूँ जाए आवा, आ एक तू निकल गया टोके, चाहे जहाँ आ जाए, तोसे मतलब का बा? अरे बाप रे, जा भैया जा। हाँ, तो जा भैया। हाँ, तो पूछे ना। जा, जहाँ जाए को मेहरारू छिनारी के, हम चलत ही पहले अभिषेक अखिलेश कॉमेडी देखे। भैया नमस्कार। के है बे? अरे हम अही भैया। अरे तो कायदे से यार आवे चाहे कि आया लाद लिया, चढ़ गया चाप के ऊपर जौन है शरीर पर परा जाए, पाँच जगह मार जौन है दोनों। अरे यार, हम इतना नहीं वजन है, तोसे कम ही है भैया। क्या यार विष्णु यार, तुम यार छोट भाई है, ही बरे तो कुछ बोलित नहीं, लेकिन तू जान ला, न बोले की वजह से मुँह पे चढ़ा रहा था तू। अरे यार भैया, मुँह पे नहीं चढ़त है, तोसे कुछ बात करे आए रहे। चल बताओ, का बात किया, कैसे आए? का करत रहे, का देखत रहे? अरे कुछ कॉमेडी उमेडी देखत रहे यार, वही अभिषेक अखिलेश वाली कॉमेडी, बतावा जौन है। कहत है कि भौजी कहाँ इतना जमाए उमाए के जात रहन भाई? कब ये तई बताओ, लुखा सारे, तो दुनिया के मेहरारू के सिंगारे पटा निहारत रहत है का सारे? तोका ई सब देखे का जो, तो मेहरारू सिंगार ना करी, साज बाज ना करे, तो सारे भैंस गोरू सजी है, बरदा सजी, हम तो सबे सजबे। नाहीं भैया, हम सोचे कि तू हियाँ लेटा है, भौजी जमाए उमाए कहाँ जात रहिन, वही बरे हम आए तोसे पूछे भैया, कहाँ गइन भौजी, तू हमरे न ऊपर गुस्सा आता है यार। तो यार, बड़ा तो दुनिया के जौन है फिकिरबाजी करत है, तोका का मतलब है दूसरे के मेहरारू कहाँ जात है, का आवत है, का करत है, ये सब जानकारी तोका करे का जरूरत है? अपने कामे धामे जा, अपन मस्त रहा तू। चला ठीक है भाई, हम पूछ लीन, बस तोका बताए दीन, नहीं कहबा कोनो बात, कभो ऊंच नीच होत, कहबा बताए नहीं देत है हमका। भाई बताए दीन, अब बाकी तू जाना, तोहार मेहरारू जाने, हमार काम रहा यार भैया, बताए दीन। भौजी के देखे बड़ा ज्यादा कुछ चमकत रहिन, एक मारा हम कहे तू हियाँ लेटा हा, कुंदा यस भौजी हुआँ टहरत हियाँ बरे, तोका बताए दीन यार भैया। अरे बहुत बेफरमानी है, दुनिया के फंद तोका आवत बे। इहे आचर पाचर तोहरे दिमाग में चले, साले दिन भर तो घूमबे करत है, काम धंधा तो तोहे आए नहीं, काम धंधा करा, दुइ पैसा जाए कमा। अरे भाई, काम धंधा बा, अब हमहू आवत रहे, देखाए गेन भौजी, तोसे बताए दीन। अब बाकी तू जाना भाई, हमका कौनो मतलब नहीं, ठीक। ए, हमरे गौना में जितना लौंडवा ना है सारे, सब सारे चोट्टई छिनारा यहाँ, सारे बेईमान है यहाँ का सारे, सब सारे लफंगा है, क्यों की लफंडरई, इधर उधर गुटखा खाए के, पान खाए के, साले इधर उधर थूकत हैं। बलमा हमार डबल बीरा पान खा के आयो रे। ऐ साले का और कुछ साले कौनो अच्छा काम सीखे, पढ़ाई लिखाई, शिक्षित बनो, संघर्ष करो, संगठित रहो ना। शिक्षा के मामले में कौनो बात है नहीं। दिन भर वही सारे लफंडरई और लफंगा के दिमाग में अच्छी बात तो वही न करी। आई तो वही कूड़ा ही करकट, तो वही देश का साले गंदगी इनके दिमाग में भरी बा, वही बात साले जौन है। हैं? बता भाई, कौनो साले तू काटा है? लौंडा ही, लौंडा ही सारे, चूतिया ही सब। का यार, मेहरारू आवे तो हम उसे पूछी कि कौनो दाएं बाएं लबर चटनई वाला काम तो ना करत बा, जैसे हमार मोछा गड़बड़ा है, हमार बात जवन है समाज में गड़बड़ होए। आवे तो आज पूछी जवन है। कि सैया लइका नियन सूत जाता कोरा में, अरे दिया के अजोरा में ना। सैया लइका नियन सूत जाता कोरा में, अरे दिया के अजोरा में ना। का बताई राम, 2 घंटा होइ गया बैठे, लेकिन सर, अरे सुगा, अरे ऐसे अब तक कैसे काम चले? 2-2 घंटा से हियाँ बैठा ही, पतो घरे इंतजार करत है कि बुढ़ौना कहाँ चला गा। हाँ, आए। सुनबा पहले बात ना, हाँ। बकर बकर बोले शुरू। हाँ। हमार भतारवा जवन नाई बा। हाँ, हाँ। टांग बाई कोलर साथी हुरी के। हाँ। आ कहूँ जाई आवे लगे पूछे, "कहाँ जाती है?" दइ दे सारे जहर, मर जाए, टांग बाई चला जाए। जहरवा के ना मिलता है, तोका कई बार कह लिया, "दइ दे, लिया, दइ दे।" तू सुनबे नहीं करबा। अगली जहर। तो जहर जाए खरीदे। जहर बताई के थक बने। हाँ। नर्दना के पानी पिया सारे, तो राती साती फाट जाए। हाँ, नहीं, हमरे से ना होई, तू ही जा पियावा। एक काम करना, हाँ। एक आध दिन घोड़वा चढ़ ले, मर जाए, जौन सार टांग अड़ावत था। हाँ, टांग? हाँ। इतना पातर है, टिटिरी है, वो इतना मोट किया है, कहूँ हमारे निपुरा चढ़ ले, तो हम ही निपुर जाबे। हाँ, तो का करे, भैंसा के साथे बियाह कैले आ? अब माई बाप तार देख के करे, हाँ, तो बर्दाश्त करो बेटा। तो का करी? हाँ। भैंसा तोकर कात रे कल बियाहवा। अरे हम तो है, अरे हम तो है पातर, हमसे कर लेना शादी, उससे संग होगी बर्बादी और मेरे संग मिलेगी आजादी। अरे बाप रे बाप, अरे इसका तो मेरे तो कौने दुनिया में रहा भाई रमवा, एक तो खून खान आई आई ना हमरे देही है, अरे आधा टाइम पे जावे तब कैसे जियब रे? ई का होई, तने नौटंकी देखावत हो? अरे बाप रे बाप, अब तोर ऐसे चाल ही बात, हम नौटंकी काम सोचत है, महाभारत चालू कइ देई। हाँ, तो चालू कइ दे ना, केकर लगा दा? अब केकर का गिरत आ रे, हम सोचे बिना समय एक सरवा पक्का कहाँ चुआइला। हाँ, तो तू जा, तोर दीदी के लइका दे दे, खाई रही है, तू सब पड़ी रही है। हे दुल्हन देखा थे, ओ, सॉरी। फिर दुल्हन सॉरी, का? सॉरी, बाबू, ऐसे भचर भचर मत किया करो। तुम्हारा जो बात है हमारे दिल में चुभता है, तो हमारा साला करेजा वरेजा फाट जाता है। देखी कहाँ फटा बा? अब भाई फटा ना है, बरे परसों डॉक्टर से सियाए दो रही है, फड़ैया का। हाँ, अभी करी फाट जाए, हम सी दे सुई डोरा से। कहा तई ना, हाँ। अब धीरे धीरे प्लान करा। का? कोइलौरी भागे के बा, कोइलौरी चला भुई, कोइला दोनों जने तोड़ा जाए। नहीं, कमा। हम ना जाबे, कोइलौरी में जाबे ना। हाँ। कोइला बिना हम करिया हो जाबे। हाँ, क्योंकि तो पूछे उछे ना। हाँ, तो ई कलुटवा के साथे रहत या त नाही बतावत या, तू करिया बनत हवे कलुटवा के साथे तार बीते। नहीं, हम ना, हम करिया ना बनब, जानता? हाँ। एक महीना में ना 12,500 के मेकअप आवत है, समझा? अरे मोरी मावा, ई सरवा चोरी ओरी करे लागबो का रे तोर भतरा? चोरी ना। हाँ। दुकानी पे रहत ही। हाँ, त उ दुकानी पे, उही सिंगार वाले दुकान पर रहत है। अरे, खुद के दुकान ही है। हाँ, हम सोचे सरवा चोरी करे लाग। अबे तोरी नहीं ना, कोलरी में भट्ठा पे जाए कि उठा बिना का करो कर। ए दुल्हन, ओ, हाँ, फिर ए, दुल्हन का हे बाबू, हाँ। कहा तई ना, हाँ। अब होत है बर्दाश्त के बाहर, अब कोलौरी चलब, काहे जानती है, पतोहियन बड़ा मार मारा थी हमका। तोके मारा थी? बहुत मारा थी, हमार पूरा करिया टूट गई बा। अच्छा, नूरा बीन दे। हाँ, बीन दे। हाँ। अरे बाप रे बाप, ये पक्का चुआ रे, कहाँ से दुल्हन? ओ बाबू, पक्का चुआ। अरे, रौदी गाड़ू हमार में मार की। तेरी की, साला हमार माइंडिये गड़बड़ाई जात बारे, हम का सुनत है का? हाँ, तो देखा ना, तू गड़बड़ाई जाबा, हम जात ही घरे। हमार भतार ना हेरे लागे। हाँ, तो ये करे जा। हाँ। अब सुना। हाँ, सुनावा। हियाँ बातों चीत ढंग से होई ना पावत, एक तो पेड़ ओड़ हियाँ खुदुर बुदुर करत है। एक काम करा, वही नहरा पाऊ, वही सारा प्लान होए। हम सोचा था ना, वही नहरा से हम तू 9 2 11 हो जाब। 9 2 11? हाँ, लेकिन कुछ लइके जी ना, अगर कुछ लइके आबू, तार भतार पक्का संकियाई जाए। हाँ, बात तो ठीक ठीक है, तू चला ना, हमार पतोहियो गरमान हो भाई, भोजन पानी ना दे रहे, खाए आई है। हाँ। तार पतोहियो गरमात का? अरे गुस्सा त रे भाई, फिर मारे ही लागे, अब अगर मारे तब करिए फाफा वो घाटे में देखाब। अगर तू मर जाबे ना, हाँ। तो आज तक बार घर रह लियो, अब हम ये जिया लेबे, हाँ, तो अब केरी नहरा पावत बताई। हाँ, हाँ, जा। चली। हाँ, जा। टाटा। Bye, bye. Bye, bye. Bye, bye, जाया। हाँ, बाय, बाय, जाब। अरे, या, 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 या। कहाँ हूँ चली जाती है? तो जैसे कौआ हकनी, जैसे कौआ हुआ रहा लखा रहा ना, फट से चोट मार दे, वैसे तू मार देत है। तो पहले ई बताओ। हाँ, बतावा। तई कहे कि जात हई बाहर, हमसे पूछा पछोरा जी। हाँ? और गए तो का हेदा आज 2 घंटा ले 2.5 घंटा होइ गए, का जरूरी काम करत रहे भैया, ते हमरे समझे में नहीं आवत है। तो सारी बात तोका बताई जाई का? अरे बिल्कुल बताओ, हम तोर अधिकार रखी थी, जौन है तोर पति है। अधिकार रखा था, हमार पति है ना, तो का उ दूसर बात रही ही। दूसर बात रही? मतलब चार मेहरारू मिल के जाबे अगर कहूँ बाहर गए तो का कह के हम लोग आते अपने में का बात नहीं तोका सब बताए नहीं। अरे अब सामाजिक दूर दूर के चला गया है का? दूर दूरिया ना चबाई गए रहे। फिर? गए रहे से घूमे टहरे। अरा रा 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 रा, आपन घर दुआर छोड़ के भला बतावा, कवन भल मेहरारू घूमे जात है? करे त ई बताओ, हाँ? जब तई घरा में रहा थे, हाँ? त एकदम बेरोगही बानी, ऐसे मुरमुरान, मटमैली मटमैली रहत है। हाँ। बहरवा जब जाए लागे त टनाटन होई के जाते। भला बतावा, कवन मेहरारू, मेहरारू के साथे जब जात त भैया खूब टेई टाई के जात है। टेई टाई एकदम केहू के नहीं देखे, अपन धंधा बूते जहाँ जाता, जैसे भा वैसे अपन उठाए चल दे जवन है। अच्छा। हाँ। तो तू का चाहता, अपन बदनामी बचावे चाहता है, बुराई करवावे चाहता है? का रे, हम यही बरे तोका लिया आए ही कि हमार सम्मान बिगड़ जाए, हमार घर वर सब उजर पुजर जाए? हाँ, तो पहले बतिये सुनबे, दहिनतियो पकड़ पकड़ बोले जाता है। अगर घरे में चाहे जैसे रहबे, केहू न देखी। अगर बहरे निकले छुछुनर बन के, तैयार मतलब पहिन ओढ़ के अच्छा से ना गए, त मनई का कही कि फलाना के मेहरारुआ एतना फलाना बड़वार बा, मेहरारुआ जैसे मुसहिन घूमत बा। अरे मोर बापा रे, का रे? हाँ? मेहरारू का मतलब त ई होत कि मनसेधू के देखावे, मनसेधू मगन त सब मगन। अउ तई दुनिया के देखावे, बजारू उजारू के देखावे जाते का ई? बजारू ना देखावे जाई। उ सर सुधार वाला जौन ब्लाउज सियाए के पिठासा लौकावत, चौमस देखावा जात है, बजरिया वाले के देखावत है का? हाँ, तो ज्यादा बोलबा ना, तो जींस टॉप में आई जाबे। यो सोच ला, चमर के बैठा रह, कौनो काम न धंधा, बकर बकर बोलत रहा। अरे मोर बापा रे, ये जींस टॉप में आवत है का हो? ये जौने ढंग का बतलात है, एके लक्षण तो ठीक ठाक नाय समझ में आवत है, क्योंकि हमका इसे लागत बा, जब मेहरारू फ्रैंक होवत हा, आयड़ी बायड़ी करे लागत हा, तो यही तरह बतलात भतारे के मारत हा लाते से, और दूसरे के में आए लागत हा। अब बुढ़ौती में भाई हम शंका ना करब, आ एकरे विश्वासे पड़ा रह जाए, जहाँ ई जाए तहाँ हम जाए देब, तब तो ई बाजार हमार बिगाड़ देई, आ चार मनई के बीचे में हमार मान सम्मान खराब हो जाई। अब के जहाँ जाई है छिनरो फलाने हुआँ पहुँच गए, अब इनके पीछे पीछे रहा, तुम आगे आगे, मैं पीछे पीछे, तोहरी ऐसी का तैसी, तू मेहरारू है तो मैं भी मनसेधू हूँ, तोहार खोज खबर लेत, देखी तो तुम कहाँ जा रही हो चिरई। अब बताता हूँ तुम्हारा। का देवी, फिर घूमे जाती है का? का बा पतिदेव, कौनो दिक्कत आई का, ना जाई? अरे नहीं, नहीं, भला हम तोका काहे रोक सकी थी? हाँ। जा, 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 भैया। जाई? हाँ, जा, बिल्कुल जाओ, जाओ। अगर कौनो दिक्कत होई ना जाई? नहीं, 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 हमका काहे जौन है कष्ट होई? नहीं, हमका कौनो दिक्कत नहीं। हाँ? नहीं, नहीं, नहीं। हाँ? जा, जा, हो जावा, आप हो जावा, कौनो दिक्कत नहीं, जा। जाई? ना, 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 कौनो। हाँ, तो फिर जाते। हाँ, जा। टाटा। बाय, बाय, जा। फिर बन ठन के चल रहे। अब भाई एक घंटा पहिले आई, अब फिर अपने जौन है रुआ में मार सजाए बजाए के, सौदा सजाए के चल रहे हैं। खूब सोचत है कि जौन है चूतिया बा साला, चला तोहार बताई, तोहार लीला खेला हम पकड़ी थी, तू आगे आगे तो हम पीछे पीछे, हम छोड़े वाला नहीं है चिरई। चला। दुल्हनिया रे घर देखे रे, एक तो नान सारे तनी खाना खाई बैठ गए हम, लाठी ओटी हमार धर चाप देही, का जनी कौने कुकुरे के मार दिया। देख के घर रे, चलता ही हम, आज तो कोइलौरी पूरा सिस्टम बनाए लेता ही, सीधा निकल जाब कोइलौरी, घरे दुआरे, लेकिन घरे एक ही घंटा बाद आवत ही रे, नहीं तो तै सोच हम सारा दिन के निकल जात ही, आवत ही, आ देखे कुकुर सुकुर न घर में घुसाई सारे ना। बतावा, हमार भतार केतना भोला बाटे, हमरे पर शंकउ नाहीं करते, जहाँ मर्जी तहाँ जाई थी, जहाँ मर्जी तहाँ आई थी। आ ई बुढ़ौना टुढ़ौना का जानी का करत बा। अबे 1 घंटा होइ गया आई बैठे, अबे यही नहीं। अगर केहू आई के देख गो, कहे, "का दुल्हनिया का बैठी है?" अरे हे सोना। कौन से आई बैठी है तोरे? कौन सुना ये सोना, तू कहे लगल रोना, अरे आ गइली तोहरा लगहिया में। अरे ये बात उतना करा, जल्दी चल, भाग ए जल्दी। सोना, हाँ। चला ना, चलते कोई लौरी हाँ। यही तो जरूरी काम है। अब दादा तू सारे ए बेटवा, ए बेटवा, हम भूत मारी थी, तोरे मेहरारू भूत पकड़ लेगा। अरे गोली मारे, एकर भूत हमके तो हमारे हम चल, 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 तोर बताई।